अरे बड़की दीदी, कहाँ ही हो? बहरवा निकरती नाई। अरे ललकी, का हुआ रे? ते हम्मे का मोहाई गए आज? रोज ऐसे चले जाते दुआरिया पे की हम्मे नाई बुलावत रहे। आज का बात है ते हम्मे बुलावत है? अरे बड़की दीदी, बुलावत काहे नहीं हो रहन हो? ई मेर काहे कहत हो? जब हमार काम रहला जरूरी तब चली जाइला, नाई बुलाइला, नहीं तो कब तुहें हम बुलाइला नाई। आ तुमसे एक ठो काम रहा, कराई देबू? अरे कवन काम हुआ बताइबे, तो करावे लायक रही तो कराए काहे नहीं देबे? अरे बड़की दीदी, ये खातिर तनी भर चलती, हमार 1 घंटा लागत अलुइया खोदाए देती। कुल मुसरे हमार अलुइया मालिन खा डारिन। और एको आलू खेतवा में है ना, जा देखो तो, और जवन दो चार ठो हो जाए तो बीन लेइत। और चलती तनी भर खोदाए लेती तो बढ़िया रहा। यही खातिर ते शर्मात रहे, हमसे नाई बतावत रहे, कहत रहे एक ठो बात है। अरे बड़की दीदी, डेरा डेरा तान हो, कहें कि हम जाबू कि नाई, आ चलती तनी भर बिनाए लेती हूँ। अच्छा ठीक है, जाब तो, लेकिन हम्मे एक कठरा आलू दई दिहे बिनावे खिस्सा। अरे बड़की दीदी, कुल मुसवे खोद खोद खा डारिन हो, चलो वही में होए तवन दई दिया बाय। का करी, कुल अलुइया भर मुसवे हमार ढोए खा लिहिन, हमरे बड़ी टेंशन आसो, हमरे कैसे चली, अलुइया नहीं एको खेतवा में है। अरे ललकी, ते परिया वैसा रोत रहे कि हमरे आलू नहीं भाई, आलू नहीं भाई, लेकिन तोरे परिया का आलू अबहिन तक खात रहे, अभी चाहे वरान हुआ। अरे बड़की दीदी, चलो खोदा दे हो, ले लियो एक कठरा, का करी, लेकिन चलो खोदा दे, कुल हमार मुसवे अलुइये ढोए ढारत है, का होई खेतवा में रख कर। आ चलो खोदा दे तो बढ़िया रहत। अरे ललकी, कम से कम दखिनहिया बोला ले रही, उतना गरीब ही बेचारी, ओहू के काल कठरा दे दिए, ओकरे चार ठो लड़कियां खेत बारी है ये नहीं, कहूँ बैठैले नहीं, और खोदा दे तो ओहू के दे देते एक कठरा। अरे बड़की दीदी, केका केका बोलाई हो? अब ऊ बोलाई तो ओहू के कठरा आलू देख पड़ी, वैसे ऐसो कुल आलू मुस ढोए ढारिस। और का हमरे खावे, ऐसे चारों महीना आलू नाई चरी लागत है। अब बोलाई तो ओहू के कठरा देख पड़ी, तो ओहू के कठरा देख पड़ी, तो बची केतना हमार अलुइये? बोला ले गरीब दुखी है बेचारी, खोदा दे, ऊ दे दे कठरा, गरीबे दिहे पुण्य मिलला। न थे वो खेत बारी है नाई, चार ठो ओकरे लड़के हैं, अब खोदाई दे तो कठरा दे देबे तो उतने में तोर घट नाई जाई। और गरीबे दिहे पुण्य मिलला, बोला के ऊ खोदा ले, हालिस तोर अलुइया होई जाई खोद के। हम रहब, दखिनहिया रही, ते रहबे, और खोद के हालिस होई जाई। एक मिली खोद दी है, दुई मिली बीन लेवा जाई। ठीक है बड़की दीदी, तोहरे घर आई है तो बोलाए लिहो, और वैसे हम जाबे भेटावे तो हम बोलाए लेबे, लेकिन तोहरे घर आई है तो तुहू बोलाए लिहो। ठीक है, तो जा, हमरे घर आए तो हम ओका बोला के लेके आइब, और ना होई तो हम ही वैसे आइब ओकरे घर से बोला के लेके ओका आइत हम। अरे बड़की दीदी, तने का खेतवा चलित हो, खेतवा गोहुआ हुआ देख आइत, खदिया उदिया मारे लायक होई कि नाई गोहुआ में। अरे दखिनहिया, ते आई है, तोरही चर्चा होत रहा, ते पहुँच गए घर ही हमरे, तोका बोलौहू नहीं जाए पड़ा। अरे बड़की दीदी, का हमार चर्चा चलत रहा हो? अरे दखिनहिया, ये ललकी कहत रही कि चलते ललकी का अलुइया खोदा देते, 1 घंटा लागत, और कहती है कि एक कठरा देबा तुरंत के जाबू हमार अलुइया खोदावे तो। ठीक कहती बड़की दीदी, ललकी का अलुइया खोदा जाओ तो हमन के एक कठरा आलू देई। चलो हम चले खोदा ले सतिया हम, और ठंडी महीने में कवन काम है, चलो खोदा दो जी, कम से कम 8 दिन का खर्चा तो मिल जाई। हमर ललकी आरी बोलावे तो कहेन दखिनहियो बोला ले, वो चार ठो लड़के हैं बेचारी नाई बैठाए उठाए ही आलू उलू, अब वो खोदा दिया काट कठरा वो दे दिए। तभी नाते हम कहेन कि बोला ले हो, तो कहती अच्छा चलो घरा हम बोला के लेके आई था। तो एक हमरे घरा पहुँची गए, चल खोदा ले कर लू 1 घंटा लागी। ठीक है बड़की दीदी, चलो खोदा ले। हमार कलुआ बिन पढ़े गा है, बिन परसों आइलो नहीं है, 4 बजे भरी पढ़ के चला आए, तो लिख हमरे खोद के लेके चली आ गए। चलो हालिस तब खोदा दी। ठीक है ललकी, तब ते लई चल अपने घर से बोरा वोरा ढकिया उकिया लइके ते चल, और हमरे आई थन। बड़की दीदी तोहरे आओ, तलिक हम बोरवा ओरवा लई लेई, और कठरवा ठरवा लई लेई, अलुइया का मन बीन बीन धरा जाई। बड़की दीदी हम चली था, तब तोहरे आओ पछवा। ए ललकी, ते कहत रहे कि हमार अलुइया कुल मुसवा खा लीस, और इतना बड़ा बड़ा आलू पड़ा है, ते हमरे इनसे झूठ बोले लायक रह गए। अरे बड़की दीदी, देखत नाई हो, कुल कोनवा भर मुसवा मारिन ही, खा ढारिन ही, कोनवा कहाँ एक्को आलू है? अब बिचवन तो अलुइया है ही है, लेकिन कोनवा एक्को आलू है नाई। ए ललकी, हमन के देख मारे कहे रही कि हमार अलुइया कुल मुसवा खाइन, हमरे खोदा नाई आवे तो हमरे कैसे देख पाइत? अब देखो कतना आलू पड़ा है ललकी खेतवा, हमरे बैठा हुई तो ऐसा केहन हमरो का पड़त, लेकिन हमरे खेतवे नहीं, हम का करी? अरे दखिनाही, तो हम एक कहे होते तो हम आधा खेतवा दे देत, बैठाए लेती। कहे ई मेर कहती, हमसे कहबे नहीं करी, अलुइया बैठाओ तई मेर रहा तब। नाई कहन ललका, कहन का कही, अब देबू कि ना देबू, तोहार बूढ़ा बोले वालन तो हो, वही नाते हम नाई कहन। अच्छा ललकी, अब दूसर कठरा ला रे, कठरवा में अलुइया भर गए, इतना ढेर तोरे आलू पड़ा है, लेकिन ते तब्बो रुआ वाले, और इतना कुल अलुइया ते का करबे, इतना तोरे आलू पड़ा है। इतना ढेर तोरे आलू भा हासो कि कहा ना, कम से कम 20 बोरा से कम तो तोरे आलू निकरी नाई असो। का बड़की दीदी, सुख सुख बोलो, 20 बोरा आलू निकल गया तब तो पूछो ना। अब 20 बोरा आलू देखाई है, जौन दो चार पाती में है तवन है, आधा खेतवा कुल मुसवे खाए ढारिन, कहाँ 20 बोरा आलू निकरी हमरे खेतवा में। अच्छा, हम्मा दूसर कठला है आलू, ये हले बोरवा में रख दे, अब ये कितना आलू पड़ा है, और एक बोरा आलू हम्मा दे दे खोदावे खिस्सा। नहीं बड़की दीदी, हम ढेर आलू ना दे पाइब, जितना कहे हन घरस की उतना देबे, उतने आलू देबे कठरा, और वैसे बेसी आलू ना देबे, और खोदावे आयु ना, तो तो एक कठरा लइ लियो, केतना लेबो? अब एक घंटा लागी खोदत, कहूँ ढेर लागे हमार अलुइया खोदत। अरे बड़की दीदी, रहा दियो हो, एक कठरा पाई अब ओतने नीक है। अब खोदावे खिस्सा केतना आलू लेबो, एक कठरा पाई जाए ओतने ढेर है। दखिनहिया, तैं चुप रहो रे, अब हम पाइब तो तहूँ नहीं पाई जाबे, का तैं बीचवा में बोल ले। अब देखे ललकी से केतना ठक्का लेत ह अलुइया। का कहती बड़की दीदी, हम कुछ सुने नाई, कान का दुनो जनी तोहरे बतुआए लिहू, आ का कही, तनी तगड़ा नहीं बोलती कि हमहूँ सुनी। नहीं ललकी, कुछ नहीं कहे, हम ये कही था कि अलुइया ललकी केतना ढेर है, लेकिन कही था एक बोरा दे दे तो कहती कि नाई देबे, एक कठरा भर देबे। नहीं बड़की दीदी, हम एक बोरा आलू नाई देबो, एक कठरा आलू देबे, और उससे ज्यादा आलू नाई देबे। एक कठरा तुम्हें देब, एक कठरा दखिनहिया के देब, दुई कठरा आलू देब, और जितना आलू हो उतना ले चलो हमरे घरा, कुल अलुइया पुराई दियो। अरे तब ललकी, आज चलते ना रे आलू के पराठा वराठा बना, इतना अलुइया का करबे? आलू के पराठा बना, कम से कम हमरो का तो खिया नवा आलू के पराठा। बड़की दीदी, कहाँ तेल वेल है हो? इतना महंगाई में के तेल लाए के आलू के पराठा बना पाई? आ तेलवा ले आवती तो बना लेत, अलुइया हमरे हइया है। ऐसे कुछ नहीं कहे लायक है रे, जवन कहा तवन कहती कि लइके आओ तब बनाई। इन्हें देई हम तेल तो ओसे अच्छा अपने ना घरा हम बनाए खा लेई। इन्हें हम तेल देई तो यन बनइहैं आलू पराठा? 1 किलो आलू ले आई तो बनाई केतना आलू पराठा? का कहती बड़की दीदी, जब जनते ही नाई दे ललकी, तब का झूठ हम कहती हो? अपने घरा तू आलू पराठा नाई बना खा पैबू, जब उन्हें तेलवा देबू तो वो तेलवा से अपने घरा बना खाई लियो। अरे दखिनहिया, इहे कहेन रे कि तोरा अलुइया ढेर भा, बना और खिया ठंडी में, तो कहती तेलवा लाओ तब बनाई। अच्छा बड़की दीदी, अब कठरवा वाला अलुइया लाओ, हई बोरवा फैलाए थे, बोरवा में हले कुरो, अब भर के कठरवा कहाँ धरबू अब? हाँ ललकी, हले बोरवा में कुरो बाऊ, हम तो ना उठा पाई थे, इतना भारी कठरा है, हले तहीं ले जा कुरो। अरे दखिनहिया, ई तो बोरवा भर गया रे, हमरे लगा कठरवा में के अलुइया कुरई नहीं जाए, बोरवा तो भर गया, कई बोरा तो लेके आए है? अरे दखिनहिया, दुइये बोरा तो लेके आ रहे हैं, एक बोरवा भर के लेके गए, एके बोरा ये बचा, अब इहो भर के फिर बोरवा लेके आई है तो फिर बोरवा में भर जाई। अरे ललकी, ले चलते आलू पकौड़ी बनाओ रे, ठंडी में गरमे गरमे आलू पकौड़ी खावा जात। अच्छा ठीक है बड़की दीदी, अब भलाई चली था कठरा धई था, आलू सिझ जात है, अब बात हुआ आज हम आलू पकौड़ी बना खिया दी था, हमरे घरा चली आए सजवा। ललकी, तहूँ चली आए रे, तहूँ आए खा लिहे। अरे बड़की दीदी, ललकी कैसे आइस ले ली सो, आलू पराठवा बनावे के तो कहती तेलवा ले आओ, आलू पकौड़िया बनावे दे, कैसे आइस ले ली दोनों जने। अरे दखिनहिया, का करे थे रे, अब्बा जाओ जे के प्लेट भर भर लेके चली आओ जे अपने घरे, और फिर जाके दौरौनी खाए आओ जे। इन्हें देखे कितना लूटा खावा जात है, तैं टेंशन ना ले, तैं हमरे संगरिया है। बड़की दीदी, इनसे जितने मीठ बोल के खा लेबू उतने बढ़िया। अब देखत हो, बोरा के मारे घर में भर ले आलू, लेकिन अब्बा एक बोरा मांगा दे तो आलू नाई दे अब्बा खाए। उहे कही था, अब्बा देखे इनके फुसला फुसला, एक बोरा आलू अब्बा देख खसकाई थन, अब्बा देख कितना मीठ बोल बोलन के अलुइया ले थन एक बोरा। अरे ललकी, ठंडिया में अलुइया भूज के खाओ तो कितना नीक लागल। अरे एक कठरा दे देते तो भूज के हम खाए लेइत। आ जाते नहीं परकुसवा ले आई खेतवा में बार, अब देखी भूजा जाई, आ जाई हम चटनी पीस लाई, खावा जाई ही आलू भूज के। हाँ बड़की दीदी, तू आओ रही, जब हुआ था तो हमरे अलुइया के पाछे तू परी हू, आ ना खोदी का अलुइया? हम तोका कही था कि तैं अलुइया ना खोद? ये कही था कि ठंडिया में अलुइया भूज के खाओ तो कितना नीक लागला। और जाते ले आते परकोसवा ही खेतवा में बारा जात, तब वो आलू भूजा जात, तब हम चटनी ले आइत घरा से, तब खावा जात। आ तनी मना लागत, और का हम कही थन तोका कि अलुइया तैं अपन ना खोद। ठीक है बड़की दीदी, अब चलो हो घरे। अयन आलू आलू ना दी, अब चली हमरे घरे। अब कितना खोदा हो जी, 1 घंटा काट लेन, चलो खोदा दो, कठरा देवा जाई, तो 1 घंटा होई गवा, अब चली हमरे घरे। ठीक है ललकी, अब तैं खोद अकेले, हमरे जाई था घरे। का तो 1 घंटा चलो खोदा दो, तो 1 घंटा होई गया, तो हमरे चली घरे। अब जाओ तोहरे घरे, हम आलू ना खोद पाई, बोला के लेके आयन, तब से अलुइया तोहरे मांगत हियो, और जितना खोदाई नहीं, उससे ढेर तोहरे आलू मांगत हियो। और जाओ हम खोद लेब, हले ओके कठरा आलू ले लियो और चली जाओ तोहरे अपने घरे, हम खोद लेब अकेले आलू। बोला के लेके आयन कि चले तनी बिना ले ठंडी है, और दई देवे के कठरा, तो जितने पावत हिन उतने मांगत चली जात हिन, जैसे हमरे लड़के बच्चे नाई है खाए वाले। ठीक है, जब तैं गुस्सात है तो हमन के एक कठरा आलू दे दे, जितना हमरे खोदाए हन ओकर दमवा, हमरे जाए था घरे, तैं अपन अकेले खोद। नेकी जमाना नाई है, जितने दे दो उतने मांगत चली जात हिन। कहेन खोदा ले कठरा दे दे, और सेतिया के सामान जितने पावत हिन उतने मांगत चली जात हिन। चल ले दखिनहिया, चली हमरे घरे, एकल आलू नाई खोदावा जाई। अच्छा भैया बाबू लोग, वीडियो पसंद ना होई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दियो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लागे।